अब तोहार जेल कराओ। जो तू बल्फिया ना जलाउता, हाँ, घुसुर जाई थी। जैकेटिया तो हमारे पहन के चला गए। अरे अधिकारी होइ गया, देख ल्या। का पगलू, ई तू अधिकारी है। तो पैसवा हमारे दे दे, होते ना बिटिया बेटवा। अरे रिश्तेदार हन सी, कौन पैसवा ले द्या? ई दर्जी हमार जेबा तिरछा बनाएस। जेबुआ कहाँ गवा हमार? आज भैया हम बताए देब कि हमार जेबा तिरछा काहे बनवाए देहा। पियास हमरे लाग जाती है बार बार। अब हम जाब मिलिट्री में। कस रे? हाँ भैया। ई का करता है? ई पहले बतावा, हमार एक जेबा का तिरछा सियाए देहा? हाँ? चरकट जौन है का फारी डाया ना जेबा से, जेबा तो जौन है या बाटे। कहाँ? या बा। ई यार जेबा, या देख, या देख। तो एक दर्जी से का सियाए देहा हमार? भाई मारा बे कनपटा फट डाया, कहता उल्टा सीधा बोलता। ऐसा भैया? हाँ। ये हम गिलासा लेहे है। हाँ। हमारा ज्वाइनिंग लेटर आई गा है। हाँ। हम जाते मिलिट्री में, ठीक है? समझा भैया? हाँ। फोनो आवत है यार, देख लिया, फोनो लेहे है हम। अच्छा। अधिकारी फोन आवत है। हाँ। हम बतलाए न है। अच्छा। अब हम जाब मिलिट्री में, एका गिलासा उलासा सब लेके जब मान ला पियास उआस ना लाग तो पी लेब आपन। अच्छा। हाँ, सब ले। अब हम जाब मिलिट्री में। तै यहाँ पागल, चुपचाप तै यहीं बैठा रहे, हम जात ही खेते में। अब पागल नहीं है, देखत है। मार, अधिकारी वाला सूट पहने है। अब इन्हें दे दे एक झापड़। चुपचाप बैठा रहे, हम जाते ही खेते में, ठीक है? मनई लगाए है, पानी लगाए बाटे वो, ठीक है? एक अंदर धई दे है, ठीक है? हम जाते ही। जा, ठीक है, जा। हाँ। जा, ठीक है। अब हम जाब मिलिट्री में। अब एका पहने के बाद अधिकारी हम बनिन जाब। अब वो गए भैया खेते में, अब हम अधिकारी बन जाब। क्या हो? का हो? अधिकारी है। ये देखा? कितना का अधिकारी है? अरे पता लागत है कि एसी कूलर खूब चलावत है ठंडी में। तब का चलावत है? अरे बिल छेक देखावा आपन। बिजली विभाग से आवत है। अब का? हम बिजली विभाग के तो एक है ना, जितना ही खंभा खंभा लागा तार, वो ई जो बिजली आवत ना, हाँ, हाँ। वो हमारी नहीं। अच्छा, तू ही नहीं है? हाँ, अरे, अब तोका दिखाए यार, देखा यार अधिकारी है कि नहीं? अब देखे कि नहीं, समझ में आए ना? अपन रसीद लेके आवा, और जितना हुआ बिल छेद हो, सब हमका लेके आवा। कहाँ थे सर जी? हाँ। अरे बैठे पानी में पी रहे, ताई जी, थका। ना, ना, ना। हम पानी पे 6 महीना होइ गवा। अरे बाप रे। और दाना तबाने ना 5 साल होइ गवा। इतना बिजी रहत है? बहुत। हम सबका बिले छीत देखत रही थी। हमारे पास टाइम कहाँ है पानी पिए का? अबे हियाँ जा तो हवाई जहाज लेके चला जा। ओके बुकिंग यहाँ है। अच्छा, अच्छा। और का? वो मिलिट्री में, वो बाद में जाए का है। हाँ। हाँ, जल्दी से अपन रसीद ले आवा, पीछे देखी, ओके बाद जाई। सर जी, एक काम करे। हाँ। मंगा दी ठंडा वंडा, पी ले, ताकि तरी तो हो जा। अरे तरी हो जा तो हवाई जहाज कैसे उड़ाओ यार? तू हमका ठंडा पिया दे बे। अरे सर जी, आप पैसा बोला था कि अब का? हमसे गरीब है, तो बख्श दे, का करें यार? हम बख्शित नाहीं के का? ना, हम बख्शित आहे। अरे, इतना बड़ा अधिकारी है आप। हाँ, अधिकारी हवे है, तू कहाँ बताओ का? हम अधिकारी है। कुछ लाई ले कहीं से। ना, हम कुछ ना ले, हमका केवल बिल छेद लियावा आपन, ओका हम देखी तो बिल छेद। अरे ठीक है, बाद में यार देख लिया होगा। हम बाद में ना, तुरंत देखी थी। पैसवा दे। अरे मुकेश साहब, कुछ पैसे सलाई ले थोड़ा। हम कौनो रिश्वतखोर है का यार? नहीं। अरे यार, कोट वोट पहने देखा, अधिकारी नहीं दिखाते हैं? हाँ, लागत तो है इसने। ता, तू कौन पैसवा देबे? पैसवा तो हम बनाए हैं यार। पैसवा तो ही बने हैं। और का समझता? पैसा हम बनाई, हवाई जहाज हम उड़ाई, रेलगाड़ी का ओका लइजा खेते में हम जोताई करी। बहुत बड़ा साहेब आप ही। और का, अबकी अषाढ़ के महीना में रेलगाड़ी जौन जोताई करे है खेते में कि पूछा जिन। अच्छा। और का? का साहेब, केरे कोरे कहाँ का पाई थी? अरे यार, तोका सदरियत नहीं लागत है, अधिकारी है। हम तोका कै फेरा आपन I card दिखाई यार। तो देखत है तो I card भाई। का? का साहब? तो आई जी तो देखत, अरे, अरे यार, ई का करी है यार? अरे साहब, देखत रही, सरा सरा का पहले यार, बताओ, बताओ, आज क्या आई? तू एका फाड़ डाल, तोका हम जेल करा दे। तोका हम जेल करा दे। अरे साहब, केवल ऐसे पकड़े थी क्या? फिर यार फाड़ डाल यार तू, अब तोका हम जेल करा दे। मालूम है? हेलीकॉप्टर के पंखा चढ़ा रहे, वही में रच के रहनी। अच्छा, अरे सर जी, नहीं जान पाए, अधिकारी है, और तू कबो हेलीकॉप्टर के पंखा चढ़ा है? अबे हम देखे नहीं यही। अब तोका हम जेल करा दे। अब तोका ये खड़ा देखा, अरे यार। सब सर यहाँ तो है। अब तोका हम जेल के बाहर निकाल ले। अब जेल लग रहोगे ना? ना, जेल के बाहर अब तोका दौड़ाऊ। हाँ, अब तोका दौड़ाऊ। सरा सरा कपड़ा पहन के आके ऊपर से जमा ले, अब बढ़िया एकदम पोशाक लागत आ गई। अरे, अरे यार, अधिकारी है, देखा आया, वो असल में पंखा खोचहा रहा यार, वही मटक के रहे ना, वो ओकर लड़ाई हो जात रही। अच्छा। हाँ, बलटिया में, वो हलबुली में लेके हम भागे हेलीकॉप्टर, वो पंखा ताई कैसे पूरा तिरछा रहा, वही पकड़ के लटक गए रहे। बहुत बड़ा अधिकारी है ना? अब का अधिकारी है, अपन बिल छेद दिखावा। जा रहे सर जी? हाँ। चलो ठीक है, हमारे पास। अब तो हम जेल कराओ। अरे। अब तो हम जेल कराओ। अरे सर जी, हो जाओ। ना, तू हमारा औकात का समझे, आपको काम जेल कराओ। अरे जा भाई, हमका छोट मोट में नहीं समझे का? नहीं भाई, अरे मान पाए कि ऐसे छुए, ऐसे अब उचर गया। ये यार, हमका छोट मोट मनई ना समझा, हम बहुत बड़ा अधिकारी है। अब मान ये तो मान ला, लड़ाई के समय पंखा में रच गए रहन, तब तो कहीं के खोचा लग गवा, लेकिन आपन हम ड्यूटी समझी थी, आपन हम ड्यूटी समझी थी। हमका लियावा बिल छेद दिखावा, अब तोका बगैर जेल कराए हम मानम ना, हम रिश्वत ना लेब। लियावा अपन बिल छेद दिखावा। अरे साहब। ना फोन करावा भाई अधिकारी के लगे। अरे साहब, थोड़ा अब फोनवो लेहे बाटे। अरे साहब, अब जान के बड़ा अधिकारी है। फोनवो लेहे बाटे, ई कैसे एक बटन दाबम ना, ऑटोमेटिक दूसर की दब जाई। चला रहा है कुछ नहीं। हाँ। सर जी। हाँ। का बताई आपसे? अरे यार, का बताउबे का यार? तू हमका बिल छेद पहले लियावा दिखावा। बतिया हमार तई सुन ले। ना, हम ना सुन पाओ। कल आपका हम कुछ पैसा पहुँचवा दियो आपके घरे चलाओ वही क्या? अरे हम कल कहाँ रही? हम रेलगाड़ी पर रही कि हवाई जहाज पर रही, तो हमका पहुँचा? अरे यार, तुम घरा दई आओ साहब। हम कबो कबो मालूम है, हम बिजली खंभा पर रही थी। हाँ, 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 रहा तो मानव। तो अधिकारी है। जाना साहब? हाँ। चला। तू हमका पउबे ना करब्या। अरे कहाँ रहा बे जो न पाऊ? अरे हम मालूम है, जो तू बल्फिया ना जलाउता, हाँ। उम घुसुर जाई थी। सही? और का? तू हमका छोट मोट अधिकारी ना समझा। हमारी बिजली है, हम बिजली है, बिजली, बिजली है। हम रिश्वत हमका ना चाही, हम बिजली है। अच्छा साहब, हमार बात माने की। हाँ। अब भाई चार भाई सबने बुलाई जी करावे। आप चले, हमारा पहुँचा दी। अरे हमारा फाट आया यार। अरे एक अच्छे कतरा इसने टाइम अरे यार, अधिकारी है यार, फाट आया यार। जा रहा साहब? हाँ। आप कह दिया, तो कम कपड़ा चीरे तो हमें कपड़ा ले देंगे, पहुँचा दे साहब। चला ठीक है, फिर नवा कपड़ा लेके आया। लेके आओ साहब, आप जाएं। ठीक है, लेके आया भूले जी। अरे लेके आओ साहब। अब बिल छेद लेता आया। हाँ ठीक है, ठीक है। और हमारा पैसों लेता आया। लेता आओ, लेता आओ सब। का बताइए, जान कपड़वा का छूबे कि सरा सरा कपड़ा पहन के आ रहा। वही भाई, कोनो अधिकारी होई, फोन लगावत रहा, लगावत रहा, फोन लगा दे। पढ़े लिखे तो बहुत लागत है हमका। कोट वोट से रंगा, मैं सूट बूट पहने में बढ़िया। कोई ये दिमाग सही करे, कोई ज्यादा पढ़े लिखे मनई के। चल, तोहरी रिश्तेदारी हुई, पैसा कौड़ी ले, कुछ एक दइ दी रहे, कहूँ भाई थाना चौकी लिखाई देई, वो झेले के पड़ी। चला, जौन होई, दो चार 10 हजार सारे पहुँचा दी, आ रहा ये दुआरे। बाबू। का हो? खेतवा में पानी लगा रहे। हाँ, हाँ। खेतवा होइ गया है। अच्छा। मशीनिया बंद करा दिहे। हाँ, हाँ। ओकरे बाद जौन है पाइप बिहान बटोरा, बाद नेवता जाए के है। अच्छा, अच्छा। ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, हम लगनो चलती है, न जा दूसरे के हियाँ तो अपने हियाँ के आए। हाँ, हाँ। ना? हाँ। हाँ। चला, ठीक है। कस रे पगला? हाँ भैया। ई जैकेटिया तो हमारे पहन के चला गए। अरे अधिकारी होइ गया, देख ल्या। का पगलू, ई तू अधिकारी है का भाई? तू ले आया यार, देखा बाबू। हाँ, हाँ। यही कार्ड अधिकारी का। एकरे पगलाई से हमारा जीव भी आ गया है। भी आ गया है। अधिकारी का कार्ड आई। बहुत परेशान करता है। पागल। ये अधिकारी का कार्ड आई। भक, जाकर उतार पहले। एक हम हेरत रहे, ये पहन के हम नेवता जाबे। उतार, उतार। हाँ, जल्दी। उतार दे जैकेटवा, काहे के कब खराब करता है? अब बाबू हम अधिकारी होइ गया, जैकेट उतार दी। हाँ, हाँ, अब जा, अब तोहका नहीं मिली। अब तू लेटर पाए है ना? हाँ, लेटर आई गया है। हाँ, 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 एका उतार दे अभी, ठीक नहीं ना। उतारा। ऐसे जैकेट हमको लिया द्या। बिल्कुल लिया देब, जल्दी से जैकेट उतार के चला कोर्ट डावा। अधिकारी होइ गया, हम कोर्ट डाई? और का हुआ? अधिकारी कोर्ट डावा थी का? और का, कोर्ट डावा, हर जोता सब कुछ करत है। तो लियावा सब भर के उठे कुरई दी कोरवा। हाँ जा, एक उतारा पहले। उतार जैकेट, उतार, उतार। अब हम सब कुछ करब, अधिकारी होइ गए है ना? हाँ, सब कुछ करब। मार गंधाए लागी है बाबू। अरे, अब पहिर के लोटत रहे न, और का होई? अब अधिकारी होइ गए, सब कुछ करब। ये पहन के जाए तू लायक कोरवा लेके जाए दी। हाँ, ले जा भैंसी कोर डावा। ये अपन हम आई कार्डवा ले ली ना? हाँ, I card ले ले, ले ले। भैंसी को दिखा दे है। हाँ, भैंसी को दिखा दे, अधिकारी है। हाँ। जा। हाँ। बाबू। हाँ, हाँ, बच्चा। हम सोचत ही। हाँ। जाई पैपिया बटोरिन लेई। हाँ, हाँ, नहीं, मान ला कोनो चोर अरे, बिल्कुल की, अरे भैया, बहुत सब सामान सिरिज के रख। मान ला नेवता जाता है, मान ला न भियान आवे पाए तो। हाँ, तो केहू उठा लइ जाए तो कहूँ। हाँ, तो भियानो पड़ी रह जाए। हाँ, दिक्कत फंसे। अब आज रात भर रहबे न करब। हाँ, हाँ। जाई? हाँ, हाँ, बेटवा, हाँ, जा, तो जाते पाइप, हम बटोर के। पाइप उठा के धइ लिया, हाँ। नहीं तो उठा लइ जाई। हाँ, जाते। जैकेटिया ले जाई। हाँ, ले जाए का। पड़ी रहा देखो। करना ना? हाँ, हाँ, बच्चा। का हाल यह है? ठंडी उंडी बीतत है काजे से? अरे, खूब की बहुत ठंडी पड़ती है। ना, ना हो। हाँ। एक काम रहा तुमसे। हाँ, बतावा। तई कुछ पैसा चाहत रहा। पैसा? का करबा पैसा हो? घर आ रहा अधिकारी। हाँ। मार टेटार उटात रहा है। अच्छा। हाँ, कहे जेल करवा देब तो का कह देब। अरे भाई, अधिकारी या तो हाँ करबे करी। हाँ। जाना ना, ना? हाँ, हाँ, बच्चा। अरे, वो मार हड़कावत रहा है बहुत जोर। अच्छा। हाँ, कहे कि लिखा देब थाने में है। हाँ, हाँ। तो हम भाई डर के मारा, हम कहे जाए नाना के लगे कुछ पैसो मांगे। चला। कोरवा डाल दीन। अच्छा, कोर डाल दे, हाँ। कसो? हमारा पैसवा लइ आया? ना, ना। हाँ। या नहीं है, यही है ना। अरे, ये कौन अधिकारी है ना? ये तो हमारा बेटवा है। हमारा लिया ना पैसवा? अरे यार, नाना के लगे आए, पैसे मांगे तो आए ही। ए भैया, हमार बेटवा हन, ये थोड़ा दिमाग के मोट है, पापा, ज्वाइनिंग लेटर आ गया, हम तोका दिखाए नहीं कार्डवा, अधिकारी होई के रहे। ए, पागल होई जा है, एकरे चक्कर में जिन पड़ा। अरे नाना, हम डर के मारा भागत चला है, जान ला खाना नहीं खाए, हम कहे जाए पहले व्यवस्था कर दिए। अरे हमार पैसा दे दे, हाँ। समझा, हमार पैसा दे दे, जौन हम बता रहे हैं। नाना, देख ले, टेटाता है अभी। ए, ए, काहे के इनका परेशान करता है बेचारू का? ये के यहन जानता है? हाँ। ये हमार नाती यहन। तोहार नाती है? हाँ, ये बिटिया के बेटवा है ने। और तू, अच्छा। तू हमार बेटवा है, ये हमरे बिटिया के बेटवा है। तो पैसवा हमार दे दे, होते ना कि बिटिया के बेटवा। अरे रिश्तेदार हन से कौन पैसवा ले जा? अच्छा, रिश्तेदार पैसा नहीं लेंगे? ना। कना नहीं, केरे का है, कहता है तू? और का? ई पागल है बचई, एक चक्कर में जिन पड़ा। अब तो डर के मारा हम कहे, बताओ आप यार, कहाँ से? देखा था, अधिकारी पूरा साइन मोहर रहा है। हाँ, हाँ, परेशान करबे हमरे नाती के तो जान ला, बहुत पीटब तोहका भाई। चला ठीक है, रिश्तेदार पैसा नहीं लीन जानता। नहीं। चला ना ले पैसा। चला भागा हियाँ से। तो जाना ना, ना? हाँ। फिर अब रहा तो पैसा। अरे, अब छुट्टी पा गया, ये का करी ही? अरे, हम ही डेरा देख हमें मारब। चार लाठी मार के इनका ठीक करबे। ठीक है ना, पैसा वैसा अब जिन दे, अब का, नहीं, का करबे कर पैसा? कुछ नहीं। यही दे बरे हम कहे माल अधिकारी है, नहीं, ई तोहार मामा हन बचई, ई हमार बेटवा हन। अच्छा, हम चिन्हबे नहीं भाई। हाँ, अब ये ऐसे बौड़ियान है, देखते नहीं तो का चिन्हबे? हाँ, हाँ, हाँ। अब पागल तो है नहीं है, अब जहिन मर्जी होता है, कुल अधिकारी बन जाता है और सब कुछ बन जाता है, का करबे? अब वही बरे नाना हम कहे चला, कौनो बात नहीं न है। अच्छा, चली ना घरे फिर। अच्छा, अच्छा। चली? हाँ, चल, चला, हाँ। ठीक है बच्चा, खुश रहा। का बताई भइया, ये हमार एक ठी बेटवा, ये इतना पागल होइ गया है, ये बहुत परेशान के है, ऐसे हम बहुत परेशान अही। और ई नात रिश्तेदार के परेशान करे, जहाँ इन मर्जी होता है, हुआँ ऐसे लोटाता है, पेड़ पे चढ़ जाता है, कपड़ा फाड़ डावता है, ऐसे बहुत हैरान अही। का बताई, का कुछ हमरे समझे में नहीं आवत है।